अभी दखिनहिया खाना बनावत ही का रे ललकी? हाँ जिज्जी, बनावत हीन, कहे रहेन कुल चीज बनाए बनाए धई देव, अब पटवारी जी आवत है, तो गई ही बनावे कुल चीज, जौन है पनीर वनीर लइके आए रहेन हम, कहेन बनाई दियो। हाँ, बहुत दिन बाद आवत है ना। का भा ललका जिज्जी, अबहीं नाई आए का भैया? नाई दखिनहा बहिनी, कुल चिजिया बनाए भयु ना, पनीरिया उनीरिया, रसगुल्ला उसगुल्ला बनाए भयु ना, गुलाब जामुन वामुन, जौन जौन कहे रहन कुल बनायु है। हाँ जिज्जी, बनाए भयन हो, टेंशन ना लियो तू, जौन जौन कहे रहे हो कुल तैयार कइके रखा है, बस खाली भैया आवे जल्दी से, का करे के है। बड़की जिज्जी, चलो तब तक तू खानवा वानवा खाई लियो, और जौन बाबा भैया अइहैं तब ये खइहैं ललका जिज्जी। का हो ललका जिज्जी, आज तू साथे खाना खाबू? अरे हाँ, ओ दखिनहा बहिनी, खाई लियो, जाओ जिज्जी, तोर लोग दोनों जने खाओ, अब हम खाबे जब अइहैं। का बा, काहे इतना लेट लगाई दिहे? जल्दी पहुँचे वाला रहे है, कहत रही हो आवत है, फोनवा लगाओ तनी, देख कहाँ पहुँचा है रे ललकी, जियरा नाई लागत बाटे। 8 बजे पहुँचे वाला रहे, और जौन बा 8:30 बजि गए, कै बजे पहुँचिहैं? लगाओ फोनवा तो। हेलो, हेलो जिज्जी, मोबाइल हेलो लगाई लियो। जा दखिनहा, हमरे लगावे आवत तो काहे कहबे करी तोहरे लोग से, हम लगाई न लीत, अपने देवरा का हाल चाल न ले लीत। अच्छा रुको, लगाई थन। का लगाई जिज्जी, आई गए बड़े जने। ई के हुए हो पटवारी देवर, ई के हुए तोहरे सथवा मा? आई रे मोरी मैया हो, ई के हुए सथवा में तोहरे? बताई दियो हो पटवारी जी, हम के होई, काहे छिपाए हो, सब परेशान हैं। का बताई ललका, जान लियो कि अब इनहू हमरे लोग के सथवे रहिहैं। कहिए से तुम्हें दिल्ली बुलावत रहेन है, तू आयु नाई तो हम इनसे शादी कइ लिहेन है। हमरे सथवा तो केहू रहे वाला चाही, बनावे खवावे के दिक्कत होत रहा, अकेला बनाए नाई पावत रहेन है। अब अउतौ नाई रहू, तुहसे कहेन चली आव, अक्को नाई अइबो नाई करियो, तब का हम कइ लिहेन जौन सूझा। कहो देवरू हमार, तुहैं ऐसे करे करा, हमसे एक्को दाईं कहे होते तो अपने देवरनिया के हम भेजित ना तोहरे लगा। आई, ये कुल्ले करबो तू, बेइज्जती करवावत हो दुनिया भरे के, दूसर बियाह कई के ले आए है। आई, घर में ऐसे और सब करी तब का करबो? वही अपने बनवारी के नाइन करे है, अपने बनवारी भैवा के नाइन। जैसे वह मरत है, उच्छिन्न होत है, वैसे तुहूँ मरे लाग गयो। अबहीं तक नाई रहे, अब उच्छिन्न होई के जाए लाग गयो। आई, जाए दो जिज्जी, ब्याह कई के लाया है, राखे, हम जाइत है घरे, अपन घरे छोड़ के, हम जाइत है अपने घरे, हम जाइत है अपने अम्मा लगे, अब हम ना रहब यहाँ। देखो ललका, तोहूँ के रहे के पड़ी, एनहू रहिहैं। आय, लड़ाई झगड़ा ना करो, आराम से रहो तुहूँ, अब यऊ रहिहैं, ठीक बा? कहूँ नाई जाए के बा, हम तोहूँ के राखब। जाओ दादा, केतना बेकार निकरे हो, जान परत है कि यह सब करते बाय पूरा। का बोलत है, ऐसे बड़े जने करे, ऐसे एनहू करे, मझिले जने। अब यह कलुआ के बप्पा रहि गए है, अगर यऊ कइ लिहैं तो हम तो ना रहब। जिज्जी और ललका जिज्जी रहि जइहैं ना, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, लेकिन हम तो घर दुआर छोड़ दियब, हम एक्को पल ना रह पाइब। एक्को पल न रहब, एक्को पल न रहब, चाहे देख लियो का जनी कैसे इनके लोग सहत हैं। हे चलो हो अंदर चलो, यहाँ बहरे ना खड़ी रहब हम, जानियो, हमें लियाई के चलो, इनके लोग कान को बकबकात हैं, वहीं बकबकाई दियो। हाँ, नहीं तो कान कहाँ से बीच में टपक पड़ी हैं, इतना अच्छा खासा जिंदगी दिल्ली में रहा है, यहाँ लइके चला आए हैं, कान का करे। ए पचहिलियो, खपड़हियो हो, ए दत्त खपड़ा हो, जाओ दिल्ली रहो, कौन जरूरी बाटे यहाँ रहे का? भाग जाओ हमरे घर से, न रहे दियब हम घर में। नाई रहे दिया यार, चली हमने दिल्ली, इनके लोग यहीं रहे हैं, घर दुआर छोड़ दी थे। ए बड़की जिज्जी, रहि लिए दियो, रहि लिए दियो एका, नाई त एकरे साथ साथ वनहू चला जइहैं अब्बे, हम केथू मना हुआ बे।